बाटे। मंदिर में शादी होत बा उनकर, हमके बोलाए हैं, हम चली जाई। कउने सहेली के शादी बा बिटिया, नीलम का कि पूनम का कि केकर? अरे नाई मम्मी, शालिनी के शादी हो, कार्डवा लेके आई हम, देखे नाई रहू। अरे हाँ बिटिया, हम तो भुलाइ गए। तो जा ठीक बा, चली जा। लेकिन कहो बिटिया, तोहरे सहेली के शादी होत बा, गिफ्ट उफ्ट लेहे हो कुछ? नाही मम्मी, गिफ्ट उफ्ट तो नाई लेहे है। तो बात ना बिटिया, गिफ्ट उफ्ट नाई लेहे हो तो अब कहाँ जाबे करबू खड़ी घोड़ा में गिफ्ट सिफ्ट खरीदे? काम करते, 1000 रुपया देते तोका, ओके ले जाए के दे दिहो। अच्छा ठीक बा मम्मी, तब दा जल्दी। हाँ जल्दी जाए, नहीं पता चला जब पहुँची तो सदिये संपन्न हो जाए। देखा ड्राइवर, हमरे सहेली के शादी होत बा। बोला हमरे सहेली के शादी हो, जब तक शादी संपन्न न हो जाए, तब तक तू जाए के गाड़ी के लगे खड़ा रहा, वहीं से देखा शादी कैसे होत बा। अच्छे से तनी गाड़ी की देखभाल किया, शादी अच्छे संपन्न हो जाए तब घरे चलब। ठीक बा मेम साहब। ए ड्राइवर, कहूँ इहर ओहर जाया जिन, वही गाड़ी में बैठा रहे या तो गाड़ी के बाहर खड़ा होके देखिया। गाड़ी की देखभाल अच्छे से करिया, महंगी गाड़ी बा। अच्छा ठीक बा मेम साहब। अरे मेहररुओ, दुल्हा दुल्हन जयमाल डाले के ताई तैयार हैं। कुछ गारी ओरी सगुन ओगुन गावत जाबू कि नाय? बियाहे गौने के गीत ऊत। अरे पंडित जी, आप मंतरवा पढ़े, हम सब गावत है। गावा हो चटकीला भौजी। राजा जनक जी के द्वारे राम दुल्हा बन के आए गए। राजा जनक जी के द्वारे राम दुल्हा बन के आए गए। वाह भाई वाह, लेडीज पार्टी, बड़ा पुराएठ गाना गावत गऊ, मन एकदम प्रसन्न होई गए। अरे पंडित जी, बियाहवा करवाओ, मंतरवा पढ़ा, गौनई बाद में सुनिए, हैं नहीं ते। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय मंगलम गच्छाय स्वाहा। हो जैसे कुकुर के पूँछ वैसे पंडित जी के मूँछ, सुना पंडित जी। हो जैसे बनरा के पूँछ वैसे पंडित जी के मूँछ, सुना पंडित जी। अरे महाराज, तोहरे सब जनी पंडितउ के न छोड़त जाबू। हम एहर मुँह कइके बैठब नाहीं, तोहरे सब जनी गरियाई गरियाई पंडित के झोरी डलबू। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय मंगलम पुंडरीकाक्षाय ओम नमो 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 स्वाहा। जयमाल की शुभ घड़ी आई रे, दुल्हा दुल्हन को दे दो बधाई रे। जयमाल की शुभ घड़ी आई रे, दुल्हा दुल्हन को दे दो बधाई रे। अरे पंडित जी थक गया, बैठा है, दुल्हवा दुल्हनिया खड़ा है, बियाहवा करावा जल्दी। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय मंगलम मंगलम स्वाहा। पहले वर कन्या के गले में जयमाल पहनाए। रुका। अब काहे रोकत हो जयमाल पहिरावे से? ले ई बतावा, बियाह से पहले ई कह रहा कि शादी के दिन हथबिंदिया देब, मटरमाला देब, हार देब, सोने कंगन देब, बाड़ी नथुनी देब, झुमका देब, करधनी देब, पैजनी देब, काहे ना लेके आया? सामान कहाँ बा? हाँ, हाँ, समधी जी, कहत रहा कि तोरे बिटिया के हम अतना अतना सामान देबै, एकलौता बेटवा बा। कहाँ बा कुल गहनवा गुरियवा? हे समधिन, हम तोहसे माफी मांगत हई। हमरे मलकिन के तबीयत बहुत खराब होइ गए रहा, उन्हीं सुई दवाई करे में सब पैसा खतम होइ गवा। कुल के चलते हम गहना नाय बनवाए पाए। लेकिन समधिन, तू चिंता ना कर, तोहरे बिटिया के जितना सामान हमके है सब हम गढ़वाए के दे देबै। ससुर जी, ई तो हमरे साथ धोखा होत बा। बियाह के पहले कह रहा कि हम बियाह के दिन गहना देबै, आज कहा था कि कुल दवाई में खर्चा होइ गया, बियाह के बाद में बनवाए देबै। जान पड़ा तोहरे लोग बेईमान ही है। अरे तनिको लिहाज रखा, अपने होए वाले ससुर जी से ऐसे बात करे चाहे तोहका? गुरिया तो बात के बात बा है, लेकिन कम से कम मान सम्मान इज्जत तो दे चार मनई के बीच में हमरे पिताजी के। यही बात गहना का, अगर हमरे मम्मी की तबीयत ना खराब भा होत तो हमार पापा जरूर गहना बनवाए देतेन। कौन बात भा समधी जी, बियाह के पहले तो बहुत बड़ी बड़ी डींग हाँकत रहा, कौनो दान न चाहे, दहेज न चाहे, हमें खाली तोहार लड़की लड़की चाहे, गहना गुरिया में कोई कमी न होए। अभी कुल बतिया कहाँ चली गई जौन कहे रहा? अरे समधी जी, हमार मजबूरी समझा, हमरे मलकिन के तबीयत ना खराब भा होत तो हम सारा गहना जरूर बनवाई देई। समधी और समधिन जी, आप सबसे हाथ जोड़ के निवेदन बा, ई शादी होई दे, एकरे बाद जब आपके बिटिया के गहना न बनवाउब तब आप लोग कहिए। बुढ़ऊ, तोहई भर नाई होशियार है, तोहई अपने माई के इकलौता दूध नाई पिए है, वो अपने माई के दूध पिए है, गहना नाई तो शादी नाई। अरे ई तू का कहती हो? भाई जवन तू सुनत है, गहना ना देवा तो हम शादी ना करब तोहसे। ए नाई बिटिया, ऐसन जिन कहा, अच्छा मनई, अच्छा घर परिवार बड़े भाग्य से मिलत हन। अरे लड़के में कौनो ऐब नाई बा। हवा कैले बिटिया में नहा ना कर, गहना गुरिया तो जिंदगी में बहुत पहिरबू। ये सैती हम कौनो भी कीमत पे तोरे बेटवा से शादी ना करबै। हो, ई का होई गयो अब हमरे सहेलिया के? देखे ताके में कितना अच्छा, कितना हैंडसम लड़का देखात बा, पढ़े लिखे देखात बा, संस्कारी देखात हन। अब वो बियाह करे से इनकार करत हन, खाली गहना के ताई। बिटिया, गहना गुरिया के चक्कर में ना पड़ा। लड़का सहूरवान बाटे, संस्कारी बा है, पढ़ा लिखा भी बा है। शादी कर ले बिटिया, जिंदगी भर सुखी रहबू। आई रे, पंडित जी से कह दे हमके ज्यादा ज्ञान ना बाँचे। हियाँ से हम शादी ना करब। ए सालनी, तू पगलान बाहू, बियाह छोड़ के भागत हो? लड़का देखे ताके में सुंदर बा, संस्कारी बा, पढ़ा लिखा बा, बियाह कैले नाई बाद में बहुत पछताबू। या सखी, जब इनके सब पहले से झूठे बेईमान हैं, के साथे शादी के चली हम अपन जिंदगी बर्बाद करी? बताई ना शादी करा। ए मम्मी, ए पापा, चला हियाँ से। अच्छा देखात है। स्मार्टो बा हन, सीधा साधा हन, संस्कारी हन, पढ़ा लिखा भी हन। अगर हमार महतारी बाप बियाह शादी करबो करिहीं, तो उहे कौनो अमीर लड़का देख के बियाह करिहैं। अमीर लड़का महा खुरापाती होथेन बहिनी, नहीं तो हम देखते मन पसंद कइ लिहा। तो का करी बहिनी, हमहीं बियाहवा कइ लेई का इनसे? हमरे घरो वाला यहाँ केउ नाई बा है, और बतावे के मौका नाई बा हमरे लगे। तो ऊपर वाले के आपन साक्षी मान के लइ लेथे हम कठिन फैसला, लइ लेथे हम बियाह, जौन आगे पीछे होए देखा जाए। अगर आपके एतराज न होई तो हम आपसे शादी करे के ताईं तैयार है। अरे, ई का कहत हईन आप? ना आपसे जान न पहचान, न हम आपके जानी, तो कैसे ऐसे शादी कइ लेई बिना जाने समझे? का जैसे आपसे शादी होत रही, हम उनका सहेली है। लेकिन आप तो बड़ बड़वार खानदान के देखात हईन, कहाँ हम गरीब मनई, वहाँ तोहार शादी कैसे होए? का हमें गरीबी अमीरी से कौनो ना मतलब बाटे, तू हमके पसंद है, तोहार व्यवहार चाल चलन हमके अच्छा लागत बा, कुल के चलते हम तोहसे बियाह करे चाहत है। तोहे कौनो एतराज न होए तो हमसे बियाह कइ ले। वाह बिटिया वाह, बहुत नेक काम करू। भगवान करे जहाँ तू रहा हमेशा सुखी रहा। हाँ बिटिया, आज तू सच्ची सहेली और सच्ची भारतीय नारी के फर्ज निभाए हो। भगवान हमेशा तोहे सुखी रखें। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम तरुण कच्छाय ओम ब्रुम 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 स्वाहा। चलो भाई, वर कन्या का विवाह संपन्न हुआ। ए चुटकीला भौजी, पंडित जी के मोछिया देख के तो बड़ी मजा आवत बा। एका के गौनई गाय न देतू जाते जाते। तनी ताकला, हो तनी ताकला, पंडित जी के मोछिया पे काव लिखल बा, हो तनी ताकला। हे भगवान, ये दोनों जनी हमरे मोछिया के पाछे पड़ गए हैं ददई। गाय ले जा, गाय ले जा खूब अघाई के, जतना तोहे से गावे के होई। पंडित जी डेराई के भागे वाला नाय हन। खुद बियाहे में गारी सुने ही, तोहरा सुन लेबे दू चार ठे त का होई जाए। तो वाह, वही हमार घर देखाए वाला बा, घरे पहुँचाए वाली है। तब? एक काम करे, ई जौन दुल्हा वाला जोड़ा पहने है, एके निकाल दे। तनके सिंपल वाला कौनो कपड़ा पहिन ले। अरे, तो हम कहाँ कपड़ा लइके आई ही कौनो? हमके पता बा है, एक मारी में बजरिया में रुक के तोरे ताईं एक सेट कपड़ा खरीद देहे है। ई गाड़ी में बा है, लेके जा पहिन ले। अच्छा ठीक बा, हम चेंज कइके आवत हई। तो का बताई बहिनी, ड्राइवर तो सब कुछ देख लेहे हन। कहूँ जाए के हमरे मम्मी से बताई न दे, इनके कुछ घूस पताई दे दे ताकि आपन मुँह न खोले। देखा ड्राइवर, हुआँ जौन कुछ तू देखे हम मम्मी से बताया ना, ओकरे बदले में तोरे अकाउंट में 1000 रुपया भेज देते मोबाइल से। ठीक बा मेम साहब, ना बताउब, लेकिन तनके पैसवा और बढ़ाई दे। अरे ड्राइवर, तू तो बहुत लालची है। चला ठीक बा, 1500 भेज देते। 1500 ना मेम साहब, कम से कम 2000। तो चला ठीक बा, 2000 भेज देते, लेकिन आपन मुँह बंद के रहा। एकदम मेम साहब, एकदम। चला मालकिन, चेंज कई आए कपड़ा। अच्छा सुना, अबे तो हम अपने घरे वाले से बताए नाहीं है, अपने मर्जी से शादी कइ लेहन तोसे। ई बात हमरे घरे सबसे छुपाए के रखे के बा। कल के तू हमरे घरे रहा नौकर बन के। धीरे धीरे ऐसे मामला जब सुलझत जाए, पोल खोला जाए बाद में। महीना पैसा तोहे दे दिया करे, ससुर जी के भेज दिया करे। 10-15 दिन के बाद आपन जाए के अपने पिताजी से भेंट मुलाकात कर आवा किहे। चला ठीक बा मलकिन, जैसे तू कहा वैसे ही करब। वाह, वही हमार घर है, हमार मम्मी दुआरे खड़ी होई के लखत हैं। ए बाप रे बाप, बहुत बड़ा घर बा मलकिन तोहार। अच्छा हुआ हमके मलकिन सलकिन ना कहा, ना सब जान जाई। मेम साहब कहा हमें। ठीक बा मेम साहब। हाँ, हाँ, ठीक बा, चला अब। बिटिया हमार सबेरहा के निकली बा, कहा मम्मी जात है सहेली के शादी में, भाई 1-2 घंटा में लौट ही आउब। पन हो देखला, साँझ होइ गया, अबे तक लौटबे नाहीं की। फोनवा लगावत ही, फोनवा नाहीं उठावत बा। अब परेशान ना हुआ मम्मी, हम आई गएन। ए बिटिया, इतना टाइम लगाई दू, हमार जीव निकले लाग रहा। ठीक है हो तोरे संगरिया? मम्मी, घरे ला बाहरे ला सगरी टहल तू अकेलवे कुल करत रहू है। तोहे खाना बनाए पड़त रहा, झाड़ू पोछा करे पड़त रहा, कपड़ा धोए पड़त रहा, तोहे खेतू बारी में जाए पड़त रहा। मैं देख के बड़ी कष्ट होत रही है। एक मारी हम कहे लियावा एक ठो नौकर ले चली। मम्मी, हम तोहरे ताई नौकर लेके आई है। अरे बिटिया, तू तो गई रहू शर्मिली की शादी में, तो तोहे ये कहाँ मिल गयन? ए मम्मी, वही सदिया में तो मिलन है, वही बर्तन वर्तन धोवत रहन है। उनके देखन सीधा साधा देखात रहन, तो हम इनके लिया आए। ठीक कहे कि नाहीं मम्मी? ठीक है कहू बिटिया, आजकल सीधा साधा मनई कहाँ मिलत हन। अच्छा भैया, ई बतावा, तू कवन कवन काम कई लेत है? अरे सासू जी, घरे से लेके बहरे ला हम सारी टहल कई लेइत है। बर्तन माज देब, खाना बनाई देब, गोबर उठाई देब, कपड़ा लत्ता छाड़ देब, पोछा लगाई देब। का कहे सासू जी? अरे बापा रे बापा, ई तो गड़बड़ घोटाला होइ गया मलकिन। ए, तनी कंट्रोल रखा जुबनिया पे। अरे माता जी, हमार बियाह भरा है एक जगह, बियाहवा होते मान हमार बूढ़ा गुजर गया। और हमार मेहररुआ हमके छोड़ के भाग गई। एक मारी जेके हम देखी त अपने बूढ़ा खान, ओके सासू जी कही था। अगर हमसे गलती होइ गई तो माफ कर दियो। अच्छा ठीक बा, ठीक बा, कौनो बात नहीं, चुपाई मारे रहा। अच्छा ठीक बा मम्मी, जाए के नहीं अपन काम बताई दे, का का करे बा, कैसे करे बा, उनके अच्छे से समझाई दे, आज से करिए ये सारा काम। चला ठीक बा भैया, चला भीतरी तो है, किचन उचन में सब सामान दिखाई दी, बताई दी, एकरे बाद तू अपन करिए। अरे वाह मलकिन, एकदम मस्त आइडिया निकालू। हर अम्मा तो जाने न पाइन। ए, चुपाई मारे ना, बा तू जनाई देबे। जा हम माई पिछवा। ए सासू जी, चला, चला बतावा काव काव करे के बा। ठीक है, दिखाई दे किचन उचन। देखा बेटा, जहाँ खाना पीना बनाए बा, वहाँ तोहे किचन दिखाई दिया। कहाँ बर्तन धोए बा, कहाँ कपड़ा धोए बा, बाथरूम तोहे दिखाई दे है। तोहार कमरा जहाँ बा, तू ही अपने कमरा में सोया। फालतू में तोहे दूसरे कमरा में जाए के जरूरत नहीं ना। ठीक बा सासू जी। फिर तू सासू जी हमें कहे? अरे अम्मा जी, जबनिया फिसल जात है। जबानी पे अपने कंट्रोल रखा कर, समझा? अब सासू जी, सासू जी। तू ही हमार दामाद बने लायक है। गलती होइ गई सासू जी, अम्मा जी। ए भगवान, ई लड़का तो पागल कइ दे हमका। अरे नाहीं सासू जी, धीरे धीरे आदत पड़ जाए तो ना बोलब। तो ठीक बा, तोहे सारा काम अच्छे समझा दे, बता दे, सौकेरे उठ के सारा काम कर डाला। शिकायत का कोनो मौका हमें ना मिले चाहे। ठीक बा सासू जी, सॉरी सॉरी मेम साहब जी। अच्छा, अब जा, खाना पीना खा ले, चुप मार के जा अपने कमरा में सोवा, सुबेरे उठ के सारा काम किहे। एकदम सठियाई गया है का? का मम्मी के हमेशा सासू जी, सासू जी रट लगाए है? अरे का करी मलकिन, कंट्रोल ही नाहीं होता है हमसे। कुछ दिन कंट्रोल रखा जुबनिया पे। और हाँ, हम जात है, नाहीं माई अबे जो देख ले तो शंका करे लागे। अच्छा ठीक बा, जा मलकिन, लेकिन रतिया में चली आयु। ले ठीक बा, देखा जाए, जा तू अब। किस्मत तो भैया अब हमार बहुत तगड़े में चमके। हाँ भैया, हम झोपड़ी में रहवैया, नून रोटी खवैया, और कहाँ हम इतना बड़े बखरी में आई गए। मेहरारू हमके मिल गए एक नंबर स्टैंडर्ड हीरोइन खान। इहे कहा बा भैया, किस्मत पलटत देर नाई लागत मनई के। ये देखा दिने दिन हमार किस्मत पलट गई। इकलौती लड़की से शादी होइ गई हमार भैया, उहो अचानक में, उहो भैया करोड़पति समझ ले। हम तो भैया बिना मेहनत के ही राजा बन गए। भैया इहो एक बात बा, जैसे कहा नाई बा, कुछ पावे के ताई कुछ खोवे के पड़त है। उहे कुल दशा भैया हमारा हुआ है। हाँ, अबे राजा बने से पहले हमें कुछ दिन नौकर बन के रहे के पड़े। चलो भैया, कौनो बात नाई ना, इहो कुल कई के देख ली। अरे दादा रे दादा, हम मॉर्निंग वॉक कई के लौट गए, नहाए धोए के बैठ गए, अबे तक हमार नौकर चाहियो ना लेके आन। चली देखी तो। ऐ करे ए बिट्टी ए। का हो माई? ऐ करे बिट्टी, कैसन नौकर ते लेके आई है? अतना टाइम हो गया, अबे तक हमें एक कप चाहो ना बनाई के देहिस। का कहूँ मम्मी, अबे तक तुम्हें चाहिए ना बनाई के देहिन? रह जा, अच्छा हम देखत है। हाँ जा बिटिया, देख कहाँ बा है और कह दे जल्दी चाय बनाई के दे। इनके डांट डपट दिहू, कह देवा करे सौकेरे उठ के चाय नाश्ता बनाई दिया करे। इतना समय हो गया बतावा, अबे तक हम बिना चाहे खे। ठीक बा मम्मी, हम कह देत है। ई का बताए भैया, अपने घरे रहत रहे, रात भर मार मच्छर, मार मच्छर नोच नावत रहन। ढंग से नींदे नाहीं आवत रही, उँघइये नाहीं लागत रही मच्छर के मारा। हियाँ तो भैया एकदम बढ़िया डेंट पेंट कमरा एकदम, न कौनो मच्छर लागत हन, न माखी लागत हन। भैया एकदम मस्त रजाई ओढ़ के एकदम मुलायम गद्दा उद्दा रजाई पे सोए कि का बताई, इतना मस्त नींद आई है ना कि पूछा मत। ये देखा, अब उठ के आई है, बैठा है सौकेरे। ये जान ले भैया, आज सोए में बहुत मजा आई, मजा। ए, अब बस करा, ज्यादा मजा ना ला। ए मलकिन, तू आई गयो, गुड मॉर्निंग। हाँ, हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। ए मलकिन, आज तो रजाई गद्दा में सोए में मजा आई गया, मजा। एक तो मच्छर न माछी, एकदम खूब दबाई के सोए। अच्छा, मजा बादी मिली है, पहले ये बताओ, इतना देर काहे लगा सोए के उठे में? नहीं, सौकेरे उठ जावा करे, उठ के चाय नाश्ता बनाई दिया करे। अरे मम्मी गुस्सान हैं बहुत तेज। ए बाप रे बाप, अब का होए मलकिन? होए होए कुछ ना, भियान से तनके सौकेरे उठ जावा करे। सौकेरे उठ के चाय नाश्ता बनाई के मम्मी के दे दिया करे, बाकी खाना पीना चाहे जब बनावा करे, कौनो दिक्कत नहीं ना। ठीक बा मलकिन। तो ठीक बा, उठा चला जल के जल्दी चाय बनावा। अरे मलकिनिया, हम कैसे चाह बनाई? हम तो कहियो चाय वाय बनाए नाई है, तो गैसियो नाई जलावे आवत। चला ठीक बा, कौनो बात ना, बेके कह लेबे, भगवान करे तोहरे खान मेहरी सबके मिले। सोने जैसा बाल है उसका, चांदी जैसा तन। देखो, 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 मेरी बीबी नंबर वन। बीबी नंबर वन, मेरी बीबी नंबर वन, बीबी नंबर वन, मेरी बीबी नंबर वन। ओए, देखो, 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 मेरी बीबी नंबर वन। अच्छा, बस करा, ज्यादा गौनई ना गावा, चला जल्दी। मम्मी अबे लगी चिल्लाए। अच्छा ला पकड़ा, चाय बनाई दे है, ले जाके मम्मी के दे दे। दिया हम बनाए हैं। ठीक बा मलकिन, दा लेके जात है। भगवान करे सातों ना आए, तू हमरे 14 जन्म में मेहरारू बने। अच्छा ला लेके जा। हे भगवान, गजब बाहन। अच्छा जाई देखी त पता चला कोनो गड़बड़ी न कर दे। से जब देखा तब हरदम सासू जी, सासू जी रट लगाए रहत हन। चाहिए पी ले, जाए के तू अपन काम कर। चला बढ़िया बा, जवन कोनो गड़बड़ी नाई केहन। अरे वाह, नौकर तो बड़ा अच्छा बा, इतना बढ़िया चाय बनाए हन, इतना बढ़िया चाय बनाए हन, कितना बढ़िया चाय खाली हमार बिटिया बनाई पावत रही। वाह, हमरे बिटिया खान इहो चाय वो बढ़िया बनावत है। नौकर तो बहुत बढ़िया बा, जब से ई नौकर हमरे घरे में आए बा तब से इतना बढ़िया साफ सफाई हमरे घरे में रहत है। कपड़ा ओढ़ना सबके एकदम चमाचम हमेशा रहत है। अच्छा कपड़ा लत्ता साफ करत हैं, इतना बढ़िया घर के साफ सफाई करत हैं, बर्तनों बहुत बढ़िया माजत हैं। और खाना, खाना तो का लाजवाब बनावत है लड़का, एक नंबर के खाना रहत है। देखा हमरे अगवारे पिछवारे जितना फूल फुलवारी बगीचा बा, कितना बढ़िया बनाए दे हैं। बहुत बढ़िया नौकर लिया है हमार बिटिया। अगर हम दियो बाती लेके ऐसे नौकर हेरित ना तबो न पाइत हम कहूँ। हमार बिटिया बहुत बढ़िया काम के, जौन बिना हेरे खोजे इतना बढ़िया नौकर लिया दे। बेटा, आज हम तोहरे ऊपर इतना खुश है, इतना खुश है कि पूछा मत। इतना बढ़िया तू खाना नाश्ता बनावत है कि खाए के आत्मा एकदम तृप्त हो जात है। इतना अच्छा खाना और नाश्ता तो हम आज तक नहीं बनाई पाएन हैं। इतना हमार बिटिया इतना बढ़िया नाश्ता खाना बनावत रही, या तो तू ही बनावत है इतना बढ़िया। और तो और बेटवा, जब से तू आई है हमरे घर के इतना व्यवस्थित कर दे है, इतना ढंग से पूरा बढ़िया से जिम्मेदारी निभावत है, हमके ई कुल देख के बहुत अच्छा लाग। सबसे ज्यादा खुश तो हम अपने बिटिया से ही, जवन हमार बिटिया इतना अच्छा नौकर लेके आई। ओहो, हमार माई का आदमी कहिया समझे कि ये नौकर नाई, इनका दामाद हन। ए का बा बिट्टी, कैसन मुहा उधरिया घुमाई ले? कुछ नहीं माई। अच्छा माई, तो ई बताओ, अगर हमार बियाह करे के होए, तो कैसन लड़का हेबे हमरे ताई? हे बिटिया, देखा, हम तो सोचित है कि जैसे ई नौकरवा बा आपन, वैसे ही लड़का मिली तो हम तोहार बियाह करी। काहे कि लड़का बहुत सभ्य बा, सीधा बा, संस्कारी बा, सब कामो धंधा कइ लेत हन। जान ले बिटिया, ऐसे लड़का हम हेरब तोहरे ताईं। अरे माई, तोके का पता कि हम पहिले हेर लेहे हई। हाँ सासू जी, ठीक कहत हईन, हमरे खान लड़का हेरिहैं। फिर तू हमके सासू जी कहा, हैं? कई दाईं तोहे मेनहा कहे रहे कि जबान सही कह के बोला। नौकर के जात होई कि तू हमके सासू जी कहबा? अरे शांत रहो माई, निकल गए गलती से बेचारे के मुंह से। बात है उनके बूढ़ा नाई है, नहीं एक नाते बेचारा भुलाई जात है। अरे बहिनी, इनके अपने बोली भाषा पे कंट्रोल रखे चाहे कि जब चाही तब जौन चाही जेके जौन बोल देही। उसके बाद कान खोल के सुन ले, दोबारा सुने नाई चाहित हम सासू जी। हर औकात बा हमार दामाद बनई के। हाँ, हम और कहाँ तू? अरे बाप रे, होइगा कल्ले कल्ले आड़। हाँ? ये बूढ़ा माई के तो पता ही नहीं बा कि इनका बिटिया हमें पहिले से इनकर दामाद बनाई लिहे बा। का जानी कहिया ये बूढ़ा हमके आपन दामाद मानिहैं। नाहीं पता लगा भैया, हम जिंदगी भर ये चूल्हा चौका करत के हमार जिंदगी बीत जाई। चला भैया, कौनो बात ना बा, कुछ दिन और कष्ट कइ लेई। अरे माता जी, गलती होइगे, माफ कइ देई हमें, जबनिया हो फिसल जात है। अपन जबान अपने कंट्रोल में रखा करे, नहीं तोरे जबनिया में एक दिन ताला लगाई देब। हाँ, नहीं ते। ठीक बा सासू, मैडम जी। सुना, हमरे सब जात ही अब सोवई। तू जितना बर्तन बा धोई लिया, पोछा मार दिया, सोस अच्छे से पोछ दिया, फिर जाए के तब सोया। ठीक बा मैडम जी। चल बिटिया, चल के सोवा जाए। हे भगवान, का बताई हम, कहे रहे उनसे कि 11-12 बजे के बीच में चली आउबे, और 1 बज गया, अबे तक उनके लगे जाए न पाए। कैसे जाई पता नहीं, हमार माई सोवत कि जागत बा। चली देखी त। अरे बापा रे, माई त हमार एकदम गहरी नींद में सोवत बा। आई चली जाई धीरे से उनके कमरवा में। अरे मोरे माई रे। ई भतार काटी खसिया आवे लागत है त मिटबे नहीं करत है। चली बहिनी, दवाई पी ली, पानी पी ली, नहीं तो ऐसे खसिया आउबे करे रात भर। हाँ, खांसते रह जाब रात भर, फेफड़ो पिराए लगे हमार खांसत खांसत। अरे मोरे मैया रे, यादव नाई ने दवाइया के हर धरे है। चली देखी हुई कहीं रखे होबे, लेके खाई ले। कहो मलकिन, कहे रहू 11-12 बजे के बीच में आ जाबे, और तो तू 1 बजे आवत हऊ। अरे चुपाए मरता, हम कैसे कैसे आवत है हम ही जानत है। मैं वही जनबे करत है, आगे वाले रूम में सोवत है। चलो अब मलकिन, कौनो बात नहीं ना, कम से कम दोनों जने के मिलन तो होई गया। अरे हमरे माई हो, ई का होत बा? अरे मोरे मैया रे, अब ना अब भवा, त माई आई गई। करे भतार काटी, ते हमर नकिया कटवाई देबे है? हाँ? आई का करत है? आई करे और तोके नाई मिला के, ये नौकरवे मिला है? ए मोरे माई रे माई, ए माई, हमके गलत ना समझते, हम कौनो गलत काम नाई किहे है। करे कुकुरिया, ते हमरे आँखी में धूर झोंकत है, आय? अपने आँखी से ना देखत है, हमार अखिया फूटा बा? तैया करत है? ए अम्मा, कबो कबो आँखी देखा सही नाई होते। ए माई, ये नौकर नाई हन, ये सच्चे में तोर दमाद हन। इनसे हम शादी करे है। ए हमरी मैया, आई करी नौकर वास्ते बियाह कैली है? अब तो बियाहवा कैली है हमसे जोन बताए नाई। ए माई, जौने दिना इनके लइके आए हम, हमरे सहेली के सदिया रही, उही दिना हमार इनसे बियाहवा होई गया रहा। करे तो इतनी बड़ी बात हमसे छुपा ले गए, तो बिना हमसे बताए पूछे पछोरे बियाह कैले है। का बताई माई, वो सैती हम बहुत मजबूर हो गए इनका सब मुसीबत देख के। माँ सहेली गहना के लालच में इनसे शादी करे से इनकार कर दे रही, उनके गरीबी की वजह से। का बताई माई, इनके दादा बहुत रोवत रहन, इनके माई के तबीयत खराब रहा, सुई दवाई में सब पैसा खत्म हो गया रहा। इनका बाबा गहना गुरिया ना बनवाए पान, यही मारी हमार सहेलिया शादी करे से इनकार कर देस। हम इनसे शादी कर लेहन माई। बताओ माई, कौन गलत किहे हम? अरे बिटिया, तू कौनो गलत काम नाई किहे हो। अरे इतना अच्छा लड़का, सुशील, संस्कारी, गुणवान, दिया लइके हम हेरित न तबो न इतना अच्छा लड़का हेर पाई तोहरे ताई। अरे बिटिया, तू हमारी इकलौती संतान हो। बिटिया, हम ऐसे लड़का चाहत रहे कि जौने लड़का से तोहार बियाह शादी होई, पूरा हमार घर परिवार संभाल ले अच्छे से। यह लड़का में सब गुण बा बिटिया। बिटिया, तू बहुत बढ़िया दामाद हमरे ताई खोजे हो, बहुत खुश है हम आज। सासू जी प्रणाम। जुग जुग जिया हमार जमाई बाबू, दूधो नहा जा पूतो फल जा, खुश रहा जा दूनो जने। तो ए भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करत जाइए, ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। अगर आप लोग हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल सब्सक्राइब करिए। फिर मिलब एक नए वीडियो में, तब तक टाटा बाय बाय, सी you.